लोगों से कुछ सवाल पूछा जाएगा, जिसका जवाब आपको सही सही देना है, समझे? Yes sir. तो बेटा भुसकुनू, पहले तुम्हारा लेंगे। नाहीं सर, हम पहले न देब, पहले किलचोथवा के लेव। क्यों बे, तुम्हारी देने से पहले ही फट गई? ए चिप्पा, ए, सैगर खीस न निपोरो, न तो यक्के लात मा चबकिन गई हो वहाँ तेंगा सीट के नीचे, बताई दीत है। ए भुसकुनू, क्या हो रहा है? तुम्हारा रोज का यही नाटक है, जब मैं तुम्हें पढ़ाने बैठता हूँ तो तुम इधर उधर आपस में मार करने लगते हो, हैं? आज छोड़ेंगे नहीं तुमको। और क्या कहा कि तुम पहले जवाब नहीं दोगे? लेकिन क्यों? देखो मास्टर जी, दरअसल बात यूं है कि अगर आपका सवाल पूछहिन का है तो पहले नंबर से टेस्ट लेव। हम तो यहाँ आखिरी में बैठे हैं, बाद में हमार नंबर आई। चलो ठीक है, ठीक है, पहले चिलचोथा से ही पूछते हैं। झूठ होई जिंदगी के हो जाई साजा, मिली न कबो कुंवर वाला मजा। ऐसन मरद नहीं मिली भाई, ऐसन मरद नहीं। अबे कौन है ये जो अपनी मोबाइल बजा रहा है? रावण की औलाद, पढ़ाई के समय पर मोबाइल बजाता है? कौन है? किसकी मोबाइल बजी? गुरुजी, चिप्पा साहब के मोबाइल होए बाज है। अबे चिप्पवा, साले रावण की औलाद, तू पढ़ने आता है कि मोबाइल बजाने आता है? रुक, रुक साले, तुझे भी मुर्गा बनाता हूँ। नाहीं गुरुजी, हम जान के नाय बजावा है, ये अपने बूतन बाजे लाग है। ये कैसी मोबाइल है तुम्हारी जो अपने आप बजने लगी? हमारी मोबाइल अपने आप नहीं बजने लगती है। नाहीं गुरुजी, ऑटोमेटिक हमार मोबाइल नाय है, लेकिन फोन के घंटी आए बाजे लाग रहा है, फोन आवा रहा है, वही मारे हमार मोबाइल बाज उठी रहा है, हम जान के नाय बजावा रहा है। क्या पढ़ाई के समय पर तुम्हारे मोबाइल में फोन आता है? पढ़ने आते हो कि मस्करी करने आते हो? जल्दी बता किसका फोन आया था, वरना अभी तुम्हारा पिछवाड़ा सुजवा देते हैं मार मार कर। नाहीं मास्टर जी, हम ना बतैबे कि केके फोन आवा रहा है। अगर आप जान जइहो तो और मरिहो हमका। तू ऐसे नहीं मानेगा, तू है कमीना, अभी बताता हूँ तुझे। अरे गुरुजी, गुरुजी, हियाँ ना आवा जाए, हमका मारो ना, हम बताई थे केके फोन आवा रहा है। बताई गुरुजी, ये हमरे बुल्हा के फोन होए आवा रहा है। क्या कहा? बुल्हा का फोन आया था? बुल्हा? ये बुल्हा क्या है? ये बुल्हा कौन है भाई? जरा हम भी तो जाने। अरे गुरुजी, हमका सबका गधा बतावत हो, लेकिन सबसे बड़ा गधा तो तुहिन हो। अब बताओ, आप बुल्हा के बारे में नाहीं जानत हो? अरे गुरुजी, बुल्हा जानत हो केका कहा जात है? ये जिससे प्यार करत है, अपने गर्लफ्रेंड के यहाँ, तो आज के जमाने में ओका बुल्हा हम सबे कहित है। तेरी माँ का साकी नाका साले, 6 इंच के हो अभी और प्यार करने चले हो। अभी बताता हूँ, जब हमारे सवाल का तूने जवाब अगर सही सही नहीं दिया तो आज उल्टा लटका कर तेरी गांड सुजा दूंगा साले। देखे चिलचोथवा, इसे साले से पहले कहा रहा कि मोबाइल मा साइलेंट लगाए के तब क्लासरूम मा चले, लेकिन ये हरामी सार मानिस नहीं। अब सार अपना तो काटा जाई, ओके साथे साथे हमहू क सार कटवाई दे। ये सार सबका ठोकाई, अतरा सार दुष्ट है यो हरामी, कोई बात नहीं मानत है। और सार रही अपने नौवे के हिसाब से तो नाव देखो सारे के, सार चिप्पा, चिप्पा और ढीला सार कोनो नाव है। यही मारे कही था कि सारे का व्यवहार बनाओ नहीं से, लेकिन ये सार का बताई थी, सार पिंड रोग होइगा सार यो। अब भुगतो सब कोई ओका। ए, आपस में क्यों खुसुर फुसुर कर रहे हो? और चिप्पा तुम तो अपनी मोबाइल पहले रखो, रखो। अब पहला सवाल जो पूछा जाएगा वो तुमसे ही पूछा जाएगा। ठीक है मास्टर जी, पूछा जाए ओका सवाल, कोशिश करब कि सही सही जवाब दी। तो बताओ कि भारत में जो अपने काम से जानी जाती हैं, उस महान महिला का क्या नाम है? जल्दी जवाब दो। अरे मास्टर जी, अरे जब अतरा छोट सवाल पूछे गया तो हमसे काहे पूछे रहो? अरे एके जवाब तो नान नान लड़का बताई दे हैं। अच्छा बेटा, ठीक है, चलो तुम ही बता दो, और क्या। सर, भारत में जो अपने काम से जानी जाती हैं, उस महान महिला का नाम है सनी लियोनी। चुप, बेवकूफ कहीं का, गधा, सनी लियोनी। चलो चिलचोथा, दूसरा सवाल हम तुमसे पूछते हैं कि मान लो एक बिल है जिसमें हम डालते हैं, निकालते हैं, तो ये बताओ कि उस डालने और निकालने में कौन सा बल लगता है, यानी किसका बल लगता है? सर, उस डालने निकालने में जिसका बल लगता है उसका नाम, सर रहने दीजिए, आप बुरा मान जाएंगे। अरे नहीं चिलचोथा, हम बुरा नहीं मानेंगे। चलो बताओ कि किसका बल लगता है डालने निकालने में? गुरुजी, मैन फोर्स का बल लगता है डालने निकालने में। चुप, गधा की औलाद, बुड़बक कहीं का, सब साले बकलोल हैं, सब।